जानत हो भैया बहिनी लोग, आज ना, आज मौसम विभाग जारी किहेस है कि आज बहुत तेज के आन्ही तूफान आए और बारिश होए और सब जने सजग हो जाए, बाल बच्चा सब अपने अपने घर मा कइ ला। स्कूल में छुट्टी होइ गवा है, पूरा स्कूल में छुट्टी होइ गा। पूरा डीएम ने आदेश जारी कइ दिया ना कि बच्चन का छुट्टी कइ दा, घर में लड़कन के घर में रखें, बाहर न निकरे दे आन्ही तूफान में। देखत ही, जात ही हम अपने बाल बच्चन का, देखी कहाँ हईन, पढ़ के आइन कि ना आइन। हाय रे मोरी मैया, ई तो पनिया बरसहु लाग। अब बिजुरिया चमकत बा, अब का करी हम, घरहू ना पहुँच पाएन। पता नाहीं हमार झिनकुआ उनकुआ पढ़ के आए स्कूलवा से कि ना आए, अब हम का करी? ए भागो दादा, पनिया के साथे तूफानो आइ गया, अब हम का करी? घरहू ना पहुँच पाएन, रहिए में रहि गेन। अब कौनो मेर भागत भागत घरे पहुँचे, देखे हमार लड़के बच्चे सही सलामत है कि नाहीं है दादा। अरे माई, ई मेर तूफान कि हमही गिराइ दी दादा। गिरत परत कौनो मेर घरा पहुँचे है दादा, हमरे लड़कन बच्चवन से ज्यादा बढ़ के हमार जनवा नाई है। आ मोटकी कहाँ गई? बनवरिया तो कहे रहा कि मोटकी है बगिया में ही। आई आन्ही तूफान महिया, त लागत बा हम उड़ि जाब ई मोटकी के चक्कर महिया। घर से दौड़त आयन, हाँफि गएन एकदम से, मोटकी का भई दर्शन नाई मिला हम्मे। अरे दादा, कहूँ गिर गएन त हड्डिया पसलिया हमार कुल टूट जाए। इतना कस के बारिश, इतना तेज तूफान, का बताई, हम ना को चली आए बगिया मा। अरे मोटकी, ए मोटकी, कहाँ मरि गए थे? तोका हेरत हेरत हम थक गए, लेकिन त मिले नाहीं। आ कहूँ पेड़ी होई के एक्को डार हमरे मूड़े गिर गए त हमार मूड़ फाट जाए। अब केउ हमरे कामे ना आए। आ मोटकी यहू ना बा, पेड़वा तरा नाई बा। चली घरा देखी दादा, घरा पहुँचिस कि नाई मोटकी हमार। कसम से इतना तेज गुस्सा लाग बा भैया लोग कि का बताई हम। ई मोटकी के हेरत हेरत थक गए हैं, कहाँ कहाँ हेर के आए हैं, लेकिन ई कहूँ मिलिस नाई हम्मे। आ दू ठो लड़के हैं, यही डर लागत है, कौनो बात होइ जाई त का होई दू ठो लड़कन का। नाई इन्हें हम हेरी हरजइयो का, कब से हेरी थक गए हम। एक तो हमरे देही में ऐसे जांगर नाई बा, हड्डी हड्डी बचा बाटे। आइए और हम कछुआ ही। चला दादा, तोहरन का देख लिहन, जिउ मा शांति मिलि गे। हुआँ से भगते भागत आयन कि का जनी हमार झिनकुआ टिंकुआ घरे पहुँचे कि नाई पहुँचे। इतना तेज आन्ही रहा, गिरत परत तो घरे पहुँचे न भैया। अरे अम्मा, का हमार टेंशन लेत हू? हमन के मास्टर साहब 10 बजे छुट्टी दे दीन, हम लोग घरे कब का आए पहुँच गए हैं। अब तू आई गई, दादी कहाँ गई? तुम्हें दादी हेरे गई हैं। का कहत है भैया? दादी हेरे गई हैं हमें? अहि रे मैया, इतना तेज आन्ही पानी में कवन जरूरी रहा, हम आवत नाई रहन घरा, गा हई हम हेरे, अहीं गिरत परत होइहैं, चलिउ न पइहैं बूढ़ा माई। तो का करे तू जाए दिहो झिनकू, काहे जाए दिहो दादी का? जानत उनके तबियत अबियत नाई ठीक है, वहीं गिरत परत होइहैं, इतना तेज आन्ही तूफान है। दादा का होई, अब हम का करी, अब हम फिर दौड़ी जाए। अरे अम्मा, हम बहुत रोके लेकिन मानी नाई दादी। हाँ अम्मा, हमहू मना करत रहेन कि ना जा दादी, ना जा, लेकिन तोहरे चक्कर में यहाँ दादी भगते गई हैं। का कि हमार मोटकी पतोहिया कहूँ उड़ उड़ जाए तो हम का करब दादा? का कहती झिनकू? अम्मा हम्मे हेरे गई, कहत रही हमार मोटकी हेराई जाए। इतना हमें मुहाती है अम्मा, हमें तो पता ही नाई रहा कि हमार बूढ़ा अम्मा इतना मुहाती दादा। आज पहली बार हमें पता चला कि हमार बूढ़ा अम्मा इतना मुहाती है। बताओ भैया लोग, हम्मे हेरे वो पानी तूफान में चली गई, इतना हमें मुहाती। तब का अम्मा, तुहे का लागत है दादी तोका नाई मुहाती? अरे मोरी मैया रे, हमार गोड़वा टूटी गए रे दादा हो, अब का करी हम? या देखो, या भतार कटवा पहुँची हैं, इन्ना हम वही आई थे। खरे मोटकी, तहिया आए पहुँची है, हम तोका पूरा हेर हरन, कहाँ रही हो तू? हाँ, तोरे चक्कर में हमार गोड़ टूट गए। हले हमार गोड़ वोड़ चलो प्लास्टर करवाओ तू। अरे अम्मा, ये का बा, कैसे टूट गई गोड़वा दादा? ये भतार काटो, तोहरे चक्कर में, तुहे हेरे ना गा होइत, अने हमारी दशा हुअत। तुहे हेरे गएन, इतना तेज आन्ही तूफान के अपन देह नाई संभार पाएन, आ वहीं गिर पड़ेन, वहीं पेड़वा में बझा गिर पड़ेन, गोड़वा हमार कट्ट से टूटी गए दादा। बहुत पिरात है रे मोटकी, बहुत पिरात है। हाँ? अरे हमार बूढ़ा, तू तिनको टेंशन ना लियो, हम तो यही लागे हॉस्पिटल में लेके चली था, भर्ती कराई था हमार अम्मा, तू तिनको टेंशन ना लियो। सुनेन तो हमें इतना मुहाती हू, तो हम तोहे नाई मुहाब अम्मा, तुरंते चला तहार भर्ती कराई था, प्लास्टर चढ़वाई थे, तुहे ठिकवाई देब अम्मा, तुहे ठिकवाई देब, तू टेंशन बिल्कुल ना लियो। तहार मोटकी पतोहिया जब तक जिंदा ही, जब तक तुहे कुछ नहीं हुए दिए।